भइया, आज बड़ा सुहाना मौसम बाय और फुलगेनवा गई ही कंडा उठावे, अब्बे आई त यहीं मुलाकात होई। तो देख बैठा है, गुनगुनाई थई, तोहरे लोग के कुछ सुनाई दी थई। का तुहैं पता है ऐ गुलशन, मोरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं, मोरी फुलगेना आने वाली है। कल्लू, जब हमार मम्मी नाई तुहैं पसंद करत ही, नाई पसंद करत ही, तो काहे हमरे पीछे पड़ा रहत हो? काहे हमरे पीछे तू पड़ा रहत हो? अरे बउरहिया, एक नंबर के बउचट ही तैं। जब तोर मम्मी हमें नाई पसंद करत ही, तो ओसे हमें का लेवे देवे क है? तोरे मम्मी से बियाह करे क है कि तोसे करे क है हमें? चपराहू नहीं के, हमरे लिए हमार मम्मी पसंद करिहैं ना दुल्हा हमें कत्ती। अब गए उ जमाना, जानेउ, जौन मम्मी पापा के पसंद से होत रहा बियाह। अब आधुनिक जमाना आइगा है, अपने पसंद से बियाह करो, मनपसंद से, और अपने मनपसंद के खाओ पियो, अपने पसंद से पहिनो और बढ़िया से जियो। अइसन है कल्लू ना, हुए चाहे जवन, भले हमार पसंद रही, लेकिन जौधिक हमार मम्मी पापा नाई कहिहैं ना, तौधिक हम बियाह नाई करबे। अच्छा, चक्कर चलैबू अपने पसंद से, और बियाह जब करे क होई तो मम्मी पापा के पसंद करबू, हैं? चक्करवा चलावे से पहिले पूछ लिहे होती मम्मी पापा से कि एक दाईं चक्करवा चलाई कि ना चलाई। का भई रे फुलगेनवा, का भई? कुछो नाई काकी। नाई, कुछो तो बात है। कलुआ कुछ कहिस है का? बताओ, कुछ कहे हो तो बताओ। कल्लू हुई है, कहत है बियाह कइ लो हमसे, महतारी बाप के कहा ना मानो। यह कुल हमें सिखावत पढ़ावत है। हाँ, हाँ, जैसे अपना नाई करत है, महतारी दिन भर परेशान रहत ही, यक्को बात ओकर कहा मानत है। और तोने कहत है बियाह करे, जैसे महतारी परेशान रहत ही, वैसे बिहान के तुहू परेशान रहबू इनसे बियाह कइ के। एक बात बताइ दी ललका काकी, तू हमार हरदम खिलाफत ये करेलू, हाँ, लेकिन एक बात तू जान लियो फुलगेना, कान खोल के सुन लियो, चाहे जेकरे चढ़ाए तू चढ़ी हो, लेकिन जाओ तोहार भला नाई होई। काव कइ लेबो तू? हाँ, तोरे वाला का हम डराई तोराई नाई। काव कइ लेबे? तो कइ ले तू बियाह, तोरे हिम्मत हुए तब, तब देखो हम का करबे। जतना फोटो वोटो खींचे है ना, मैसेज वैसेज के कुल स्क्रीनशॉट कइ के धरे बाटी, कुल तोहरे दुल्हा के लगे भेज देबे। तू दहिजरुक पूत करे ठाऊ, हमार व्हाट्सएप के चैट बटोर बटोर धरत रहे हो। यही नाते दहिजरुक पूत तू कहत रहे हो कि हमरे संगरी फोटो खिंचवाई लियो, कुल धरत रहे हो बटोर बटोर के। ना तू आखिर अगर बियाह कइ लेबू तो अंतिम में हम का करबे? ये तो हमरे लगे काम बचा है। तो हमहू तो कुछ करब ना, हमरे करेजे जब सांप लोटत है। हाय रे दादा, हाय रे मोरी मैया, करिया करे ठवा, तई है कुल करत है रे। चलित है अब्बा दखिनहा से कुल हम कहित बाटी तोहार करतूत कि तोहार पूत जवन है, इहे कुल करत है। सौ के सीधी बात, हम अगर सुखी नाई रहब तो केहू के सुखी नाई रहे देब। हाँ नाई तो जान लियो, चाहे हम फांसी लटकवाई दियो, चाहे हम मरवाई दियो, लेकिन हम सुखी नाई रहे देब। जब हम सुख से नाई रहब तब केहू के सुख से नाई रहे देब। सुन लिहो फुलगेना, सुन लिहो, अँखिया खोल के, कनवा खोल के सुन लियो, ना सुने हो तो फिर से खोल के सुन लियो। यह हुए आजकल के प्यार और आजकल के मोहब्बत। काकी हम ई कुल बहुत दिन से जानत रहन कि यही लायक ये हैं और यह कुल ये करिहैं। एक करे ठऊ, भुजाई ठऊ, करियऊ। यही के मारा जब हमार बियाह तय भा है तो कुल बात, जितना बात रहा हम अपने दुल्हा कुल बताए दिहे हन कि हमरे गाँव में एक ठो करेठवा है, दहिजरक पूत ऐसे ऐसे बाय, हमार भला नाई चाहत है और हमसे गलती होई गई रही। जाए, जवन कहे के हुए जाए के हमरे घर कहि दिए, और ना बान्हि के तूरा गए तो कहिहैं काव। अरे तू फुलगन्ना, हम तो जानत रहन कि तोहार घरा वाले नाई चाहत हैं, एकर मतलब तोहरे प्लानिंग पहिले से रहा। एक बात सुन लियो कान खोल के फुलगन्ना, बियाह होए से पहिले और जाए से पहिले जतना रिचार्ज हम करे हई, जोड़ जोड़ के कापी में लिखे हई, जतना तोहरे ऊपर खर्चा करे हई, अपने मम्मी के पायल हम लाए तुहें दिहे हई, कुल हमार शादी होए से पहिले दई दियो, तब तो हम तोहार बियाह होए दियब, नाई तो बियाह हम होए नाई दियब। हे सुनो, ज्यादा हमसे उड़ेउ ना, जानेउ, जहाँ जबान राखे हो वहीं जबान राखे हो, हमसे ज्यादा उड़े कोशिश ना करेउ। रिचार्ज तू करावत रहो तो बतियावत तो तू ही रहो, दिनों रतिया लाग रहत रहो, रतिया 2-2 बजे तक बतुआत रहो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, हाय रे बपई। अरे यतना ते झूठ बोलबे रे फुलगेनवा, जब हम रतिया के 2 बजे फोनवा लगावत रहन, तोर फोनवा हरदम व्यस्त रहत रहा। जब पूछत रहन बदिया में तोसे तो कहत रहे हमरे मामा के लड़िका हुए, हमरे मौसी के बिटिया हुए, हमार सहेली हुए। हम्मे नाई पता रहा दादा ते हमरे संगरी इतना विश्वासघात करत है। आय, हमरे हम्मा नाई पता रहा ये कि अलगे अलगे ते बतुआत है और कहाँ बतियात है। देख कलुआ, आपन इज्जत जोगई के, हमार इज्जत जोगई के, चुप्पे चाप रहे, कुछ बोले ना, नाई तो हमरे गुस्सा लागी तो जाए के थाने में रिपोर्ट कराई के और बझाई देब तोका और तोरे घरा भर के कराई देब हम जेल। जान्यो कि नाई जान्यो? अरे बाप रे बाप, ई धमकी तौने कल्लू सेठ के। सेठ? कौन सेठ? क्या सेठ? कहाँ के सेठ? हम बहुत बढ़िया बिजनेस पकड़े है, जानियो। नेटवर्क मार्केटिंग में जुड़ गए हैं। अच्छा, यानी सबके अब ते बेवकूफो बनावे लागे। एमे बेवकूफ बनावे वाली कौनो बात नाई है। जानियो, हमरे सीनियर कहिन है लाख रुपया आई, लाख रुपया। खाली दुई मनई जोड़े के है। तब कौन बात है, दुई अपने घर भर के जोड़ ले, लाख रुपया हो ही जाई। हम्मे ना बताओ, सबसे पहिले तो हम अपने घर ही वालन के अपने ऊपरा जोड़बे करब, ओकरे बाद नेटवर्किंग फैलाइब। और एक बात और जान लो फुलगेना, हम्मे बियाहे के तनिको शौक नाई रहा, लेकिन हम यह सोचेन ना कि लाख लाख रुपया के चेका हमरे नाव से आई तो ओकर केहू वारिस तो होए के चाही। नामनी के नाते सोचत रहन कि तुहसे बियाह कइ लेई, ताकि केहू दूसर ना पावे, तू पाओ। अच्छा, ई बताओ कलुआ, तुहर चेका कब आई? बस काम करे के शुरू कइ दिहे, नात बात देख देख के भागत हैं, जानियो। और जहिए हमार चेका आई जाए, यही नाते तो कहेन है कल्लू सेठ। अब कल्लू सेठ, कल्लू सेठ पूरे इलकवा में हमार नाव सब जनिहैं। का रे कलुआ, तैं यहाँ का करत है? तोका कहे रहन घरा काम करे के ना? अरे मम्मी, काम तौने हम करबे। अरे पैसा दइ दी थई, 10-20 ठो फुलगेना के नाई नौकर लगाए लियो, अब काम करें। अरे मोरी मैया हो, लागत है ढेर रुपया कमाए लाग कलुआ, का कहूँ। एक दाईं एसे पूछी तो, लाओ हमहू यही लागे जुड़ लियाई। अरे कलुआ, ये सुन, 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 एम्हे बच्चा रुपया उपया कैसे मिलत है, तनी बताई दे हमहू का। नाही ललका काकी, हमार मम्मी आही बुलावे, जाइत हम अपने घरे, एका तुहें हम बिहान बताई। हे कलुआ, सुन, सुन, अरे हमार सुन ले। नाही, नाही, हम्मे कुछ नाही सुने का, नौकरी उकरी चाही तो फार्म भर के हमरे घरे भेजवाई दिहो। अरे हमार बच्चा तू, हमरे बच्चा के सब बहुत पुतवा के सब बहल्ला जानत रहे, लेकिन हमार बच्चा सुधरी गए। अरे आग लागे जाए, हमरे तो बड़ी टेंशन पकड़ लिहिस। भैया बाबू बहिनी लोग, गांव भरे में सबसे ऊंच मकान हमरे बाय, और ई कहूँ बनवाई ली तो हमार नाव फीका कराई जाई। का भे रे कलुआ, कोनो बात होई गा है का? नाही बड़की अम्मा, बात कुछु नाही है। साला गांव भरे में पूरा कहूँ फाइव स्टार होटल नाही है, आखिर हम चाय पिए कहाँ जाब? लागत है हमें फाइव स्टार होटल खोलवावे परी अब। का भे रे कलुआ, घरा चाय वाय नाही पावत है का? अरे बड़की अम्मा, अब कल्लू घर के चाय पीहैं, कल्लू होइ गए सेठ, तो अब घर के चाय पीहैं। सेठ होइ गए? ई कैसे सेठ होइ गए रे तैं? ई सस्पेंस है, बिहान तुहें बताइब हम। तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो, और हमरे चैनल के बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो, और जितना भैया बाबू हमार नया चैनल से जुड़त है हमरे, सब चैनल के सब्सक्राइब करो। ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती चैनल का हमरे सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।